कैसे बोलाई? ललका के बुढ़ऊ बैठा न वहाँ, कहीं के थाबिन बोलावत हमरे पतोहिया के। कैसे बोलाई, कैसे बोलाई भगवान, कुछ आइडिया दे हमके। ए ललका, ललका, यहाँ आवा हो, कहाँ बाहू? ए बहिनी, ये तो सुनते ही नहीं बहिन, पता नहीं कौनी बिली में बाहिन। कनवा जना उनका फूट गवा बा है। का हो बड़की मम्मी? ए बच्ची, तनी अपने मम्मी बुलावत है, कब से बुलावत ही, सुनते ही नहीं है। बुलावा बच्ची त, कहीं बड़की मम्मी आई हिन। मम्मी, ए मम्मी, देख बड़की मम्मी आई हिन, बुलावत हिन। गोड़ लागत है बड़की जिज्जी। खुश रहा ललका, खुश रहा, सदा सुहागिन रहा, कोख मांग से भरी रहा। का बात बा जिज्जी, काहे चिल्लात हो, का हो? का बात बा, कैसन आज हमरे यहाँ सुबेरे सुबेरे उपराई पड़ो, का बात बा है? आई कुछ ना ललका, आई जात रहे एक जगह, त हमके तोहू लियाए के चली। आई कहाँ जात रहो जिज्जी, कहाँ जात हो बतावा हमहू के? आई का बताई, प्रधान के खेतवा में 1 बीघा मूंगफली बोआ रहा, वो खुदान बा है, त हम सोचत रहे चला हम सब एक झोला भर लियाई। चलबू? ए, काहे ना चलबे जिज्जी, फ्री में जब मिले तो चला एक झोला भर के लियाई, बालू में अपन भूज भूज के घामे बैठ के खवाई हुए। हाँ, नहीं तोहू बतियावत हो गजब, जब फ्री के माल मिला तो छोड़ब का, चला उठाई लियाई। ए ललका, ई कहत है ना, दखिनैया हमने से रिसियान बा है और हमने ओकर बड़ा नुकसान करे है, ओकर पपिस्टा उपिस्टा तोड़ लिया रहे, का कहत हन, ओकर अमरूद अमरूद। त ई का हम सोचत है ना, उहू तनी बुलाए ले तू, देखा चलत है कि नाय, चले उहू तोड़ लिया प्रधान के यहाँ से, फ्री में बा है तो तोड़ ले उहू बेचारी, यही बहाने बोलचाल हो जाए। हाँ जिज्जी, सही कहत हो, यही बहाने बोलचाल हो जाए और पता तो चल जाए रिसियान है कि नाय रिसियान है, कहाँ रिसियान है, हाँ? जिज्जी, ऐसन हो ना, हमें जो लगाए रहन मूंगफलिया तबे पता रहा, लेकिन खुदान बा ई हमके नाय पता रहा, तोसे के बताए से सही में खुदान बा ई, पता चला इतना दूर जाई फिर लौट के आई। का ललका भलवा भई तो, का हम झूठ बोलब का तोसे? बतियावत हऊ है। हमें पता चला तो हमके चली लिया चली, अकेले का जाई, अकेले जात नहीं बनत ना ललका, जानत हूँ। अब तू सब रहबू संगी सोबती हो, दखिना रही तो अच्छा रहे ना। हम तीनों जने जहाँ रही थे समझे एक तरह की एकता हो, मजबूती। हम सब जहाँ रही थे सब डेराते ही रहत हन और हम सब हमेशा साथ ही रही थे, बैठी थे उठी थे, गाँव देश के बातचीत होत है, तो हमके चली हुई सथवो हम सब तोड़ लियाई। जब फ्री में बा है कुल खुदान बा 1 बीघा का करी, प्रधान है नतनों के। ठीक बा जिज्जी, तब चलत है। ऐसे हमरे बच्ची के पापा के दोस्त हन प्रधान ना, वो जाने ही पही जिज्जी, बतावत है राम के मन बड़ी बेइज्जती हुए। हमार बुढ़ऊ चल रही, बूढ़ो चल रही, सब कहीं केथा बिन गए रहे हुए, मान सम्मान एकदम खराब कर देवे। हमें बड़ा डर लगा जिज्जी, का करी, चली कि ना चली? ऐ चल तू बहिनी, के देखत है, ये झोलवा ले ला, दखिनहा बुलाई ला, चला एक झोला भर के लियाई, जब भुजाई खवाई जाए तब घरो घरो सब खाई, तब केहू ना कहे कि कहाँ से आई है। हमें बहुत डेरात हो, चला। ए मम्मी, ए मम्मी, हमहू चलबे तोरे साथे, ए मम्मी, हमहू लिया चला। अब हम मारब चड्ढिए में छुल्ले से मुँह देबा। कहाँ जाबा तू, हैं? जाड़ा पाला में कहाँ जाबा? ये घरे दुआरे बैठा रहा घामे में, समझा? जहाँ जहाँ जाबे वो पिछिया जाही, मने नहीं घरे बैठा रहा। ना लिया जाबू तो हम बताए देबे सबके, मम्मी के मूंगफली चोरी करे प्रधान के खेते हम ना। आई हो दादा, ललका देखत हो तोहार बेटउआ भाई कहा तो हो बताई देब सबके। अब का होए तोहार? इतनी ओके बहकावा का होता, नहीं तो हल्ला बोल दे तब हाँ तो फिर पता चला हम सब फंस जाब आधे रस्ते। ए बच्ची, ए गुल्लू, ऐसे ना बोले भैया। ए बच्ची, जाते लियाऊ ना, बालू में भूज देबे तो खा तू धीरे धीरे। केहू दिया जिन है भैया, जिन बता ना, हम तुम्हें बड़की टाफी लियाऊ, जोन एक एक बित्ता टफिया मिले दुकनिया पे, हाँ, वे तुम्हें लिया के दे देबे। मो भैया केहू बता जिन। अच्छा ठीक बा मम्मी, तब ना बताओ, हमके टाफी लियाबू ना, और आइसक्रीम वो खाबे हम। हाँ बेटवा, केहू बतैया जिन, पापा के फोन आए ना तो कुछ बताया उताया जिन, कह मम्मी ही कतौ बा है, और दादा और दादी पूछी ना, कह दिया हम ना जाए कहाँ बा है, केहू बतैया उतैया मत बेटा। तब हो ललका, चला जाई? हाँ जीजी, बड़का झोलवा ले लेई, तब चलत है, रुक जा, एक झोला भर के लियाओ, जब जाते है तब कह ले आई एक झोला भर के, इतना दूर जवाता है, जवन होए देखा जाए, चला ले आई। हाँ जीजी, तू तो सही कहत रहो, बड़ा मूंगफलिया बा हो, एक आध बीघा बोए रहन लागत है, मारे मूंगफली उतरियान बा है। देखा तो जैसे बिनौरी देखते ही बना तरी, मोरी माई रे, कितना सुंदर सुंदर बा है हो मूंगफलिया। कि बाप रे दैया रे दैया। ललका, जल्दी जल्दी एक झोला तोड़ ले तो हूँ, एक झोला जीजी तोड़ ले, एक झोला हमहू तोड़ ताड़ के जल्दी से निकले, ना भा आ जाए क्यों, नहीं कबाहत हो जाए। ए ललका, दखिनैया बोलत नाय बहू, का बात बा? लगत अभी तक रिसियाने बा है का? पता नाय जीजी, रिसियान है कि नाय, कुछ बोलत त नाय है। अरे कैसा रिसियान है वो दखिनहा, का बात बा है, काहे बोलत नाय हो कुछ? अरे जीजी, अरे हम रिसियान नाय है हो, अब तू सब बोलत हो तो सुनत रहे, का करे रिसियाई? नाय खाए पिए वाला सामान रहा, वह समय तोड़ ले गो, गुस्सा लगा रहा, बोली रहे, एकर मतलब का हमेशा रिसियाने रहबे बहिनी? तू सब हमार सहेली संगत हो, कहाँ जाबे रिसियाई के हम? दखिनहा के हम कहे कि तू हमसे रिसियान हो का? तोरे खेतवा में के कुल तोड़ लिया रे, अमरुदवा, पपिस्टवा, टमटरवा, अमटरवा तोड़त रहे। अब का करी, उसमें देखा रहे तो अच्छा लगत रहा, तोड़ लेत रहे। और भाई सही हो, तोहार खेत की यारी हो, तू चिल्लाबू तो भाई रिसिया उसिया मत, दोस्ती यारी बनी रहे, जौन होई गए तो होई गए। अरे नहीं बड़की जिज्जी, हम रिसियान उसियान नहीं है, जो हुआ समय भरा झगड़ा का बात भरा, हमेशा थोड़ी रिसियान रहबे। हमरो समय आए, हमहू तोरे के हम तोड़ब नोचब। हाँ, तो पूरा कैलू गरिया के, झगड़ा उगड़ा कह के। हाँ, हाँ, नहीं ते। तो कहो दखिनहा, काम उम कइ के आई हो कि ना? पता चला तो बूढ़ी बूढ़ा चिल्लाए लगे कि वही लिया गई बा ललकी। हम गए रहे तोरे घरवा तो नहीं देखे रहन तो बुढ़ऊ। अब हल्ला होए तो पता चले ललकी लिया के गई बा है। अरे ललका जिज्जी, हम काम उम कुल कइ खलियान रहे, तब तू आओ तो हमके अच्छा चली, केहू जानत ना है, हम धीरे झोला लेके चली आए। हमके लेके चली, ले आओ तोड़ के भूज देबे बालू ओलू में, घामे बैठ के खवाई हुए। अरे का बताई ललका दखिनहा तो सबे कि हमार तो निमोना खाए के बहुत मन करत है। हमके ना एकदम चटक निमोना एकर बनावा बड़ा अच्छा लगत है। निमोना ले ला, चावल ले ला, हम तो ये खाई थे, ये ले चलबे निमोना बनाओ, दो दहिया तीन दहिया दिन भर में खाबे। जिज्जी, हमके तो भुजलका बड़ा नगद लगत है, सेंधा नमक ले रहा बुक के और ई फोड़ फोड़ खाए दे, बड़ा अच्छा लगत है, समय भी बीत जात है और खाए में कितना स्वादिष्ट रहत है। अरे बड़की जिज्जी, कौनो गाना वाना गाय के सुनाई दे तू ना, थोड़ा टाइम पास हो जाए और जल्दी जल्दी मूंगफलियो तोराई जाए, ऐसे जना सहराते नहीं बहे। अरे दखिनहा बहिनी, अब हम गाना गाय के तोहार मूंगफली सहराए तोड़ब है, वहाँ के वही सुन ले तो हो जाए बवाल, लाठी गोजी चले लगे, हर्रे हर्रे मार मार होए, और गाँव देश के फालतू में हमार सब बेइज्जती बदनामी होए, इन्हन प्रधान के खेते में गए रहन मूंगफली चुरावे। हाँ बहिनी, ई कुल मत करा, चला जब खाली रहबू तो कबहूँ गाना बजाना सुनाई देबे। चला तोड़ा फटाफट, चला घरे। ललका अपने बेटवा के बहकाए के आई हैं और हम अपने चुलबुल के बहकाए के आई है कि हम आवत है। और जिज्जी सही कहू, हमरे देखा तो गोलुआ कहत रहा बताए देब सबके, जना बहकाए एक बित्ता टाफी देबे तब माना है। अरे ललका जिज्जी, ई एक बित्ता कवन टाफी होत हो? हमरो बेटउआ एक दिन कहत रहा, "मम्मी, हमके एक बित्ता वाली टाफी चाहे," त हमके एक बित्ता कवन टाफी होत है? लगत कोनो महंगा वहंगा वाला टाफी हो का? अरे नाही दखिनहा, उहे 5 रुपया का आवत है, जैसे पौआ नहीं लगा रहते बेफरवा, वैसे बेफर लगा रहते, ऊपर से रची खाली चॉकलेट चिपका रहते, ओके कहते हैं क्रैक और स्नैक बोलत हैं ओके। 5 रुपया का आवत है, एक बित्ता का रहत है। अच्छा, उहे वाला हौ? हम सोची बड़ा महंगा हो जिज्जी। हमार बेटउआ एक दिन रोते ही रहा बेचारा, हम सोची महंगा हो नाते नाई दिया। पैसा की इतना महंगा कहाँ से आए, पैसा कौड़ी रोजे सब खाई, आदत पड़ जाए तो। बड़ा नीक आवत हो ललका, बहुत मुलायम रहत है। एक दिन हमरे चुलबुल पापा लिया रहे चुलबुल बिना, तो चुलबुल कहे, "ले मम्मी खाए लेता हूँ," तो खाए रे, बड़ा नीक आवत है। ऐ नीक तो होबे करे जिज्जी, जहाँ पैसा कौड़ी लगे नीक न आए, हैं? वो बाहरी चीज, टाफी चॉकलेट। ऐसे ही कहू ललका जिज्जी, जोन पैकेटिया में चिप्सवा उप्सवा रहत है ना, और बच्ची लिया था कुरकुरे उरकुरे, बड़ा बढ़िया आवत है, लेकिन के रोज खरीदे, पैसा कौड़ी लगत है ना। ऐ चला जाबू बहिनी, एक एक झोला तोरा के चला ना, वहाँ के आ जाए तो जा पल्ले चलत जा। हाँ भाइयों बहनों, अगर आपको ये वीडियो पसंद आया हो तो लाइक शेयर कमेंट जरूर करिएगा। भैया अरे, हमारे चैनल का नाम है बनवारी काका टीवी, हमारे चैनल को थोड़ा सपोर्ट करिए भैया बहनी। भैया अरे, अगर आप लोग को भी मूंगफली अच्छा लगता हो तो ठंडी के मौसम में बिक रहा है, आप लोग भी खा लीजिए, टेस्ट ले लीजिए। तब तक के लिए हमारी बनवारी काका की तरफ से नमस्ते।